बहिनी, फुलमतिया बहिनी रे, खोली पल्लवा, काहे नाहीं खोलती है? ए बहिनी, खोला पल्लवा, ए हमार बच्चा। ए मटकी पतोहिया कुल का जनी कहाँ बाटी, नाहीं देखात है दादा। ए फुलमती बहिनी, फुलमती बहिनी, खोला ई पल्लवा, काहे रिसियान बाटे हो? का भई अम्मा? देख बहिनी, बहिनी हमरे पल्लवा नाहीं खोलत है, का जनी का भय। कब से मने पल्लवा बंद किए बान दरवाजा दादा। हटो, ई देखी था, हटो। ए फुलमती बहिनी, फुलमती बहिनी, खोला ई पल्लवा, मने का बा, कुछ बतइबो? पल्लवा काहे बंद किए हो? अरे कुछ बतइबो तब तो जाना जाई। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ गई दादा? अब का बा दखिनहा, का बा? अरे हमार जिज्जी, गजब भई दादा, गजब भई दादा। ये का बा, मने बुझनी तोहरे सब काहे बुझावत, मने साफ साफ काहे नहीं बतावत जाती? ये जिज्जी तो हियाँ कहा थी पल्ला खोलो। अरे वहाँ देखे ना बहिनी, फूलन देवी जात रही दादा। अरे हमार जिज्जी, फूलन देवी भागी जात रही वही गौवा के कुआं करिया दादा। अरे हमहू ललका जिज्जी पकड़ा गा, मार झिटिक पिटिक के भाग गई जिज्जी। हाँ चलो बड़की जिज्जी चलो, नहीं बड़ा अनर्थ होइ जाई दादा, बड़ा अनर्थ होइ जाई। कहत रही वही कुआं में कूदा जाई था। अरे बाबा, ई तो मने रोक्यो नहीं तोहरे सब हो। अरे जिज्जी, तू रोके कहा थी दादा, ये तो ना रोके कोशिश करेगा, मार लत्ती मुक्का दई के भाग नहीं दादा। और जल्दी चलो, जल्दी चलो, नहीं गजब होइ जाई। अरे हमारे बच्चा हो। अरे दादा, अम्मा छोड़ कहाँ चली गई रे बच्चा। अहे बूढ़ा, मार बच्चा बच्चा लगाए बाटी हुआ, असुर से चाटे समझाए होती, तो काहे का आज दिन देखे के रहत? ई नाई तो हमरा सबके हैं दादा, हमरा सबके डांट डपस के रखा जाई, इन्हें ना छोड़ा जाई बाबा बाड़ी हुए का। अरे हमार बच्चा, हमरे बुढ़पवा का किए हुए रे बच्चा। अरे बड़की जिज्जी, बिलम ना करो दादा, बिलम ना करो, नाई मैं कुछ कह डरिया दादा, चलो जल्दी से झपट के। अरे अम्मा, चुपाई मारा तई, कुछ ना हो जा, जाता हमरा सब कुछ हुई ना, चलो जल्दी से चलो जा। अरे ये फूलमती बहिनी का करे तू दादा, रुकाई, रुकाई। आयु, आयु, दादा आयु, हमारा सुख से जिए दिया थी ना, तारा सब सुख से मरे दिया थी, बताई दी था। तारा तो हमार प्यार छुड़ाए दे, हमने नारंगा से मिले नहीं दिए थे, तो हम जी का का करब, आज हम कुआं कूद के अपन जान दे दिया, हाँ। अरे रुक जाओ दादा, फूलमती बहिनी काव करे जाती हुआ, काव करे जाती? आई तीनों जनी आयु, आ? हमरे नारंगा से मिले नाई दियो, और छुड़ाई दियो आई तीनों जनी। आज हमारा बा तीनों जनी कहीं फंसाई। आ चुड़ैल बन के तोहरा तीनों जनी का हम सताई। अरे ये बड़की जिज्जी कुछ करा दादा, कुछ करा। और नहीं कुछ कहीं है तो मर्दवन का काव कहा जी, काव मुंह दिखा दे बताओ। ये हमारे सबसे ज्यादा नंदी नंदा हुए, और तनी बेकार काम करे से रोक लिया गए, तब तू बहुत उभा है। बड़की जिज्जी तू बातें मुलझाए रहा, हम दखिनहा पिछवा जाए तो पकड़ टंगरिया खींच ली था। अरे हे बच्चा, हे बच्चा उतरिया हमार बच्चा। आई बूढ़ा आयु, अरे तहरा ही करनवा कुल हुआ था दादा, तहरा ही करनवा हुआ था। अब आग जाओ नहीं पकड़ के झटवा हो उज्जर उज्जर भाई खींच डारा तहार बताई दी था। ये दादा तू बड़ा महतारी नहीं होती हो, आओ क्या का हुआ बुआ? सब हमरे रंगा से हमें दूर कर दिया, आज हम कूद के अपन जान दे दिया। उनके साथ जी नहीं पाए तो हम अकेले मर जाब, हाँ। मर जा, मर जा कूद के, जा। जाबू अकेले जाबू कि ये सबका बटोर के लेके जाबू? देखी कूदा तो कैसे मारे तू, कूदा तो। हाँ, ये भी आई, पकड़ के खींच ललका जिज्जी, देखी आज कैसे कूदा थी। ये कमजोर समझे है हो, हमारे सबका यहाँ, अपने से कमजोर समझे हो, कूदा देखी कैसे कूदा थी। अरे बाबा, ये छोड़ दिया हमें, छोड़ दिया, आज है नहीं, कूद के अपन जान दे दिए, बताई दी था। हाँ, तो क्या हुआ, क्या है? कूदा ही, देखी कैसे कूदा थी, कूदा ही। अरे यार, तीनों जनी, ना हमें जिए दी है सुख से, ना हमें मरे दी है। चला, अब तू खाली अपने ससुराल चलो, अब तू खाली अपने ससुराल चले, ले चल रहा था खिलैया। हाँ, बाई बाई बहिनी, वीडियो यहीं तक रहा। वीडियो को लाइक कर दिया, शेयर कर दिया, सब्सक्राइब कर दिया, कमेंट कर दिया। देखते रहे मंजिता कार्टून चैनल। मिलेंगे अगले वीडियो में, तब के लिए आप सबसे जय माता दी।